बहिनी, जौन नचनिया के नइकी पतोहिया है बे, ओकर सहूर ढंग नाई न, मुड़वा हरसन खोले रहत है। का जानी कौन हिसाब। छम्मा ही, बहुत अपना लगावत ही, आपे ना देखती, दूसरे के बहुत बतावत ही। दूसरे के बहुत नेतागिरी करत रही, बतावत रही कि देत रही थी। पहले आपे देख लेवा कर, दूसरे कहा कर रही। अब जान जाबू खुदे। का बा अम्मा, किस बरबरात है? तो का ना भगवती गड़े, बियाह कायदे से करे। तेल में ले जाए बरात। अगर पैसा ना हो तो हम गहने खेत धइ दे। तार बाप दे रुपया कमाता है तब। केहू कुछ कहिस का तोका? अरे हमका ताना मारती है हमने। का किया? सुना, पहले उनका से ताना वाना मारे दे, बैठे बताई तुका समझाई। तू ये यार समझ ना पाऊ, तू बैठे, पुराने जमाना में जियती है। जानती है अम्मा, देखा तोका बताए देते हैं, अब तू हम्मा इस पढ़ाई लिखाई दू तो हम समझदार होइ गए। उनका ताना मारा ही दे, ताना मारे से कुछ होत ना है। जवन कहत यहाँ कि खेत गहने धइ के बियाह करी, अच्छा बताओ, खेत गहने धइ के बियाह करी तबो हमार मेहररुआ आवत, तबो बियाह होत। अगर ऐसे सिंपल बियाह कर ली नहीं, कर्जीदार ना भाई, तबो तो आइबे, तबो तोहार सेवा करे। उनका से कहा जाए, दिखावा ना करे के चाही, कर्जा लेके और खेत गहने धइ के शादी बियाह ना करे के चाही। ऐसे हम तू गरीब होई थी, बेरे बेर पीछे जाबे। जैसे मान ला खेत गहने धइ दू, खेत गहने धइ दू, खूब तगड़ा बारात लग गए, 40-50 ठे गाड़ी ले गए, 40-50 गाड़ी में गए, बारात गए, ओसे हम तू कर्जी के 2 साल हम तू कमाई, कर्जा भरी। तो उनके से एक बात जिन माना, मेहरारू बहन समाज के बात ना माने के चाही, काहे के बाबा साहब अम्बेडकर के बात हम तू मानी थी, उनकर सच्चा अनुयायी है। बाबा साहब अम्बेडकर कहे रहेन हैं, नारा दीन रहेन हैं कि जितना हमरे समाज के आदमी यहाँ सब केहू फिजूल खर्च जिन करया, दिखावे में कबो जिन आया। पाँच जने में जाए के, 10 जने में जाए के समझौता से, इज्जत से शादी बियाह कइ लिहा। बियाहवा तब हो चाहे पाँच जने में जाबे, चाहे 5000 आदमी में जाबे, चाहे एक गाड़ी जाए, चाहे 40 गाड़ी जाए, बियाहवा तब होए। उनका ताना मारा जाए, उनके मारे से, ताना मारे से कुछ होए ना। ठीक बा? हम तो, हम नई दुनिया का आदमी है, डिजिटल जमाने का आदमी हो जाए, अपने हिसाब से चले के चाही, अपने जितना औकात रहा है, जितना धन दौलत रहा है, वही हिसाब से करे के चाही। मेहरारू बहन उनका करे का बा, ये करत ही, दिन में बैठी रही, चाल पिचाल करत ही, और तो कुछ करती ना हो। कैसे कही है? झोटिया उपार के मारब उनका हम। देखा अम्मा, चुप रहा। तू कहा तू हम बाबा साहेब अम्बेडकर और तथागत गौतम बुद्ध जी के मानी थी, उनकर विचारधारा को अपनाए पावत यह। तथागत गौतम बुद्ध जी कह रहे हैं कि जवन चीज हम तू नम्रता प्यार से प्राप्त कर सकी थी, ओका क्रोध में कबो न पाओ। ये वजह अगर तू बाबा साहेब अम्बेडकर और तथागत गौतम बुद्ध जी के सच्चा अनुयायी, उनके सच्चे भक्त, उनका माने खातिर या उनके बताए मार्ग पे चलत हूँ, तो ई सब समाज के बात लेके ना चले के चाही। ठीक बा? आखिर बियाहवा भाई पतोहिया तहार आए, तो का बने के देत बिया ना, उनका से कहे दे, उनके से कहे से कुछ ना होए। ओसे जाए भैया सब लेके अपने बेटवा के बारात सरात करें। ई सब बात ना करे के चाही अम्मा। अब तू विचारधारा के अपने नम्रता से, प्यार से, अपने हिसाब से जिंदगी, ये जीवन यापन करा, उनकर से बात पे ध्यान जिन देवा करा। कहा है समाज, कहा बहुत कुछ कहा था। हम तू अब हैं, हमारे तोहरे घर के लड़के पढ़े लिखे लगे हैं, अच्छा बन जाए हैं, तबो करिए हैं, आ खराब हो जाए तबो करिए हैं। आज तक हमरे तोहरे समाज के आदमी कब हमें तोका आगे बढ़े देने? ये कारण है, दूसरे की निंदा करत है, चुगली करत है, ये सब करे के ना चाही। काहे कि हम तू तथागत गौतम बुद्ध और बाबा साहेब अम्बेडकर के संतान है, उनका माने वाला है, उनके विचारधारा पे चले वाला है अपने सब। उनका कहा जाए अम्मा, गुस्सा जिन करा, गुस्सा ना करे के चाही। काहे के क्रोध में जौन फैसला लेबू, वो हमरे तोरे लिए हानिकारक होत है, ओसे हमें तोका कभो लाभ ना होए। हमरे ये बात के ध्यान दू, काहे के तू रुपया पैसा खर्च करके हमें पढ़ाऊ, हम वही लायक बा, तबे तोका समझावत है, केहू समझावत ना। अब हमरे तोरे पास जौन कुछ पैसा शादी से उभर गया बाटे, बच गया बाटे, वही पैसा से हम बीटीसी में एडमिशन ले लेब, बीटीसी एडमिशन ले लेब, मऊ पढ़ाई करब। ओकरे बाद जौन पैसा फिर कमावा जाए, अपने आर्यन के, छोटकनू के, उनका बढ़िया डिजिटल स्कूल में डाला जाए, ताकि बढ़िया पढ़ाई पढ़ें और बढ़िया तैयारी से आईएएस, पीसीएस या कौनो अधिकारी बने, तब तो जाए बाबा साहेब अम्बेडकर का सपना पूरा होए। का था बेटवा, आज बाद केहू कुछ न कहा बेटवा। नहीं, हम जात हई खेते में, आपन खाना ना बनाइलू, खाए पी लू, हम आउब तब खाबै। हाँ, ठीक बा अम्मा, जा। बहिनी, जौन नचनिया के पतोहिया आइ बा, हरछन मुँह न खोले रहत, ओकरे सहूर ढंग नाई न केथौ के। आए बहिनी, बहुत बेलज्जी बिया, बाप महतारी का निकाल सीखे तो ओका पठाए हैं, बेशर्मी के। हम सह रहे, हमार सब मुँह के देखिन न पास, अब आपके आई यहीं जना भाई, यहीं पुरानी है सबके, आगे कहीं। हाँ बहिनी, शर्मी नहीं। बहिनी, महू देखे। ए बहिनी, नहीं पता, ये का है? का हो? आ बताइए। आओ, सोताई लो। ए, सोताई बहिनी, हमार पतोहिया खाना न बने के लखत होए। अब एक अम्मा का जानी कहाँ चली गई। बैठे, सोताई है। हो बहिनी, कौन पतोह लाई हो तू? बच्चों, उधर ढाकत ही हो कि नहीं आए? हाँ? का करी बहिनी, आजकल हो जमाना ही है। अरे बहिनी, एक जमानवा ना आए जे कि एकदम लाज शरम धोत पी ले। वही तो। आ सब पतोह है तो आई यहीं देशवा में, गाँव ना में अपने। तो ओकर दाब लगावा ना, कैसे जमानवा आए? जब दाबन लगावा जावा दोनों परानी तो वो तो आवा चून चढ़ी जाई। ले जाई ही तब, कहीं मार दुलारे खोज जैसे पता वैसे रहा है। आ नहीं आई बाटे, हम चलते ही बहिनी, जौना टाइम पे होती है। चल, चल। हम सब चलता ही बहिनी, का यही बैठी रहे हैं। दुल्हन। अम्मा, आ गयो? आवत ही लेके पानी। ला अम्मा, पी ला, हाथ मुँह धो ला, खाना निकाल। हाँ, जा दुल्हन, तो धोली तब तो आई। जा तू दुल्हन, जौन आशीष के अम्मा आई, कहत रही अगर तहार पतोहिया मुँह उन्हें ढकबे नाई करता है। अम्मा, उनके सबे पुराने ख्यालात के, पुराने जमाना के आदमी हैं, उनके सबके पुराने ढाल लावत, पाखंड लावत, जौन है। अच्छा, आपे बताएं, जौन है, जब उसके जब सदिया हो कि लड़का या दूल्हा दुल्हन जब बैठत हैं, तो मुँह खोले के बैठत हैं, जौन है, तो बढ़िया पर्दा करे कौन फायदा निकलत है? हो अम्मा, घूंघट वो करत हैं, जेकरे चेहरा में दाग धब्बा रहत है, जेके चेहरा देखावे लायक नहीं है, वो घूंघट करत है। का हमरे चेहरा में कोनो दाग धब्बा बा, जौन हम पर्दा करी, जौन है? हम तो ना गाँव में रहल है, बांझ हो, आल आवत है, चाल पे चाल करे के। ए चाची, बिहान बेर पे दूर दूर। चलो ठीक है। ठीक है। टाइम I रही है अम्मा। जानो दुल्हन, दूर दूर के चबाए बरे बोलावे आए रहे नहीं। दुर्गे का होत अम्मा? जानो दुल्हन, दूर दूरिया इहे सात मेहरारू बटोर के दूर दूरिया चबइहे। वही में आपे दाना साना जौन आटे आपे वही धई दइहे, वही सब आपे चबइहे खइहे। ये अवसान माई के खातिर कीन जा दुल्हन, जना अवसान माई खुश रहें। फिर से वही ढोंग पाखंड में जाए लागू अम्मा। जानत हो, दूर दूरिया का चबवावा जात है, के थकता ही सब पाखंड और ढोंग आटे, जौन है गाँव में सब का दुनिया के ढकोसला आवत है अम्मा। जानत हो, गाँव वालन के बातें में ना आवा करा। अच्छा, अवसान माई अहिन तो दादा के हैं। का करी दुल्हन, हम नहीं जाने, दुनिया उहे मानत, हम उन्हें मानित है। जानत हो अम्मा, जब जनतो ना का करे मानत हो, जब जौन चीज आदमी के ना पता बा, ओका का करे के। आप सब इतना हमें पढ़ाएं लिखाएं, हमरे सबे कितना मेहनत से अभी पढ़ाएं जौन हा। ओह नो! अम्बेडकर के विचारधारा पे हमरे सब चले वाले, तू वही ढोंग के पाखंड में जाती है। जौन चीज जाना नहीं जात, उ माना ना जात, तर्क करे के चाही, जौन चीज सही लागे वही करे के चाही। सही है दुल्हन, जब हमार पतोह अच्छा समझावत यह है, तब जाब अब ना। चलो ठीक बा अम्मा, अब चला जाना, खाना निकाला तही खाए ला। भाभी, हम जाता ही जान छोड़े, दरवाजा बंद कर दिया। ए बेटी, रुको, कहाँ जात हो? हाँ, बैठो तो। अच्छा बेटी, एक बात बतावें, जो ना आपके स्कूलों में अम्बेडकर, पेरियार और साहू संविधान के बारे में नहीं बतावा जात? नहीं भाभी, ई सब का, हमरे स्कूल में ई सब नहीं पढ़ाया जाता है। तबे तू पाखंड में जो ना फंसी आ, जनतू ना अपने सबके ताई महापुरुषन लोग कितना संघर्ष करे रहे हैं, जौन हा ई ढोंग पाखंड जौन हा ना करे के चाहे, जौन हा। अच्छा, ई एक बात बतावें, जौन है, जब लड़का वाले आवत हैं लड़की देखें, तो काहे ई नहीं कहते हैं कि जौन है, तू साल भरे में कितना व्रत, कितना पूजा, कितना पाठ करत हो? काहे सब एका पूछत हैं कि कौथी पढ़े या का करती हैं, का ना करती हैं? जब तू पढ़ लिख के ई ढोंग और पाखंड में फंसी रहबू, तब हमार चाहे समाज कबो आगे ना बढ़ पाए। जौन हमार चाहे महापुरुषन बलिदानी दीन है, जौन है, उ सब जान ला बेकार होइ जाए। जब पढ़ लिख के इंसान अनपढ़ गंवार की तरह काम करे, जौन है, ई सब छोड़ द, ढोंग पाखंड, ई सब झूठ के आटे, पाखंड है। हमें तो समाज के पीछे छोड़े के ताई ई सब ढोंग पाखंड। आज से भाभी, महू ई छोड़ देत रही, जौन तू बताओ, तोहरे उहे विचारधारा चलबई महू। हाय दोस्तों, आज जो वीडियो आप सबके बीच आया है, इस वीडियो के माध्यम से हमारा जो समाज है, हमारा जो बहुजन समाज है, जिस समाज को परम पूज्य बाबा साहेब अम्बेडकर ने उठा करके यहाँ तक पहुँचाया, आज उसी समाज के लोग फिर से परम पूज्य बाबा साहेब अम्बेडकर ने जहाँ से उठा कर लाया था, वहीं पर फिर मेरा समाज जाने वाला है। तो साथियों, इस वीडियो के माध्यम से अपने समाज को जगाने का कोई प्रयास कर रहे हैं। अपने समाज के जो युवा साथी हैं, उन्हें बहुजन महापुरुषों के विचारधारा पे चलने के मार्ग को बताने का प्रयास कर रहे हैं। इस वीडियो में जिसका मुख्य किरदार है, वो है मेरी पत्नी, जिनका नाम रूपा अम्बेडकर जी है। इन्होंने संकल्प लिया कि मैं अपने समाज को अपने बहुजन महापुरुषों में, जो बहुजन महापुरुषों का विचारधारा था, जो बहुजन महापुरुषों का मार्ग था, जो बहुजन महापुरुषों का नारा था, जो उनकी मंजिल थी, वहाँ तक पहुँचाने का मैंने संकल्प लिया है। और हमारे साथ हमारी पत्नी रूपा अम्बेडकर जी ने संकल्प लिया है कि आज से मैं अपने समाज को पूर्ण प्रयास जगाने का करूँगा। और साथियों, अगर ये वीडियो आप लोगों को पसंद आए तो लाइक करिएगा और शेयर करिएगा। यदि इस वीडियो में आपको कुछ कमी दिखे तो आप लोग कमेंट करके ज़रूर बताइएगा। जय भीम, जय भारत, जय संविधान, जय मंडल।